जानते हो, हमरे मेहरारू बड़ी तबीयत खराब रहत है। हाँ। ओका भर्ती करे जौनपुर में ना, डॉक्टर कहे ना 50,000 रुपये लागे, अगर मालिक कुछ हुए, अगर कइ देबू जानता हूँ तो। हाँ, तो अगर कुछ मदद कइ देबू, मेहरारू हमार जौन है थोड़ा भले भले हो जाए। अच्छा ना, ठीक है। हाँ। आज एक्कौ प्रचारे वाले देखात नाई हैं, लागत काम गड़बड़ हो जाए का? प्रधान जी की जय हो, प्रधान जी की जय हो। प्रधान जी एकदम तू जीतत है जानते हैं, एकदम जीतत है, तोका केहू हराए न पाए जानते हैं। हम तो तोका वोट देबे करब, 50 जने के और अपनी ओर से वोट देब, ठीक है? तोहार एकदम फुल माहौल बा, सब एकदम मोह मोह बोलत हैं, तू जीतत है, एकदम बिल्कुल जीतत है, ठीक बा? ला बेटवा, ला जा, जलेबी उलेबी खा लिए चौराहा पे। अरे प्रधान जी, एकर का जरूरत बा? अरे बेटवा, ला लिया, घूमत टहरत रहत हा, गाँव हमार प्रचार करत हा, और कब हम जरूरत पड़ जाए ना। ठीक है, ठीक है, देता ले लेते। जानते हैं प्रधान जी, तू एकदम जीतत है, जानते हैं, लड़के लड़के, बच्चा बच्चा बोलते हैं कि जो है प्रधान जीतत है पंखा छाप वाले। बस बेटवा, बस। हाँ। ऐसे नहीं सपोर्ट बनाए रहा, अगर हम जीत गए ना, हाँ। अब की मारब अपने गाँव के स्वर्ग बने देब, स्वर्ग। सबसे पहले तोरे घरे पे बिल्डिंग बनवाउब। तो प्रधान जी बिल्कुल टेंशन लेबे जिन करा, हम अपन वोट देबे करब। हम घूम घूम प्रचार करते हैं रात रात, जानते हैं, तोरे सपोर्ट में बोलत ही। अच्छा, तू हमरी ओर से है? और का? तब चला हमरे साथे प्रचार करा। अरे बात ना समझत है, अगर तोरे साथे रहब ना तो गाँव वाले सारे दुश्मनी पाल लेंगे, ठीक बा? तोहरे हम अंदर से प्रचार करते हैं, अंदर से। अच्छा, तू अंदर अंदर फोर फोर हमार वोट बनवत हा? हाँ, जैसे जानते हैं रात के जाई थे ना सब घरे घरे ना, कही थे पंखा छाप वाले प्रधान को वोट दा। अच्छा बतावा, गाँव हमार का माहौल है? मुँहे मुँहे हमार नाम है कि नहीं सब? अरे लड़किया लड़किया कहत हैं जो है पंखा छाप जीतत है। पंखा छाप जीतत है? हाँ, प्रधान जी की जय हो, प्रधान जी की जय हो। ला बेटवा ला। हाँ, हाँ, हाँ। समोसा ठंडा उंडा पी ली है। हाँ, ठीक है, ठीक है प्रधान जी। जानते हैं प्रधान जी, हाँ। चलता दुकानिया कुछ दवाई देता है। अरे बेटवा, दुकान की बात करता है, दुकानिया कुल तहरा ही है। काऊ खाबा, काऊ खाबा, चलो तू खिया दे, चला। चला, चला, आवा। बेटवा, ऐसे सपोर्ट बने रहा, अब की हमें विजयी बनाए सारे के। चला, ठीक बा। अब प्रधान जी की जय हो, प्रधान जी की जय हो। प्रधान जी, अब की बार तोका केहू हराए न पाए। अगर भगवान एक बार आ जाइए ना, तोका भगवानो न हराए पाइए। मतलब हम भगवान से लड़ब तबो हम जीत जाबे? अपने यहाँ ग्राम पंचायत में 2000 वोट बा ना, पूरा पार 2000 वोट तू पउबा, दूसर के एको वोट न पाए। हमार विपक्षी एक वोट न पहिने। केहू न पाए, तोरे अलावा कोई जितबे नहीं करे हियाँ से। हम विजयी भा बैठे बाटी। हम तो कहत है जौन वोट करावत है ना, तोका निर्विरोध जिताए के चाहिए। हाँ यार का? हाँ। चुप रहा, चुप रहा। हाँ। ए भैया, जौन जौन इनका चाहिए, दे दे, हम आवत बाटी प्रचार करके। ठीक हो प्रधान जी, जाए। काऊ चाही, काऊ, काऊ? भैया, एक काम करा, जानते हैं? हाँ। 1 कुंटल चीनी दे दे, और जो ना 50 लीटर तेल, ठीक है, और 1 कुंटल दाल, वो अरहरी वाले एकदम नंबर 1, ठीक है? तू निकारा, निकारा, निकारा। हाँ, जल्दी निकारा। देखत हा, अब की बार गाँव हमार केतना माहौल है। अब की जान हम प्रधानी जीते बैठे बाटी। सही कहत हा प्रधान जी, अब की दाईं देखत है सब मोह मोह बोलत है। एक काम करा जानते हैं? हाँ। 1 बीघा और बेच के और खर्चा पानी करा, तब और तोहार माहौल बने। अब बात तू सही कहत हा सरवा के। अब की बार चलत बाटी 1 बीघा खेत बेच देबे, जौने कौनो कसर बाकी न रहे, हम पूरा वोटे जीती, हमार विरोधी एक वोट न पावे। हाँ, सही कहत हा। कब बेचबे, एका बतावा? अरे भाई, भियाने बेचब खेत। भियान जिन बेचा, अजुए बेचा ही लागे। हाँ? हाँ। कहाँ इतना जल्दी मिलही ग्राहक? चला, हम बुलावत ही ने। हाँ, ठीक बा, यही लगिए बेच देबे, काहे कि हमें प्रधानी जीत के अपन पूरा सपना पूरा करे के है। स्कॉर्पियो लेके है, हवाई जहाज में बैठ के थूकब हम नीचे मनई के ऊपर। हाँ, इहो सही कहत है। अब प्रधानी जीत जाबे, जितना रुपये खर्चा कर रहा, पूरा रुपये बटोर लेब, 1 रुपये न खर्चा करब, गाँव वाले यही ना लात मार खदेरब सारन के। प्रधान जी जानता है, जब जीत जाए ना, हाँ। एक हमें बिक्की निकलवाई दे है। बिक्की सारे का करबे रे तई? उहे हम चलाऊ। सारे तई हमरे स्कॉर्पियो के ड्राइवर रहबे। अच्छा। हाँ। चला ठीक बा। हर बार लोन लेत रहे, पैसे कम पड़ जात रहे, एक बार खेत बेच के प्रधानी में जीते का चाहो जैसे हर हाल में। अरे अब की नाई तोहका जीते से केहू नाई रोक सकत। और का, पूरा गाँव में अपन माहौल वैसे है, सब मुँह मुँह बोलते हैं, नीन नीन लड़किया। हाँ, चला। पंखा छाप, पंखा छाप। पंखा छाप जिंदाबाद। केहू बा? अरे भैया, केहू हो त बाहरे निकला। तोका का लागत, दुपहरी में एको मनई तोका मिलही घरे? क्या दुपहरिया में एको मनई मिली, हाँ? अरे तो दुपहरिया सोए के उठबू तब चलू प्रचार करे, वोट मांगे। सब अपने खेते बारी में धान लागत सबके, समझे तोरी नहीं, सब सोवत नाहीं हैं। अरे सुना, पूरे गाँव में ना हमरे माहौल बा, हमरे सब हमही क वोट देइहाँ, हमही जीतब, देखे रहू। देखा, देखा, प्रचार करके आते हैं ना, एकदम भोरहरिये उठ के आवत है और 4-5 बजे ना आए के वोट आपन मांग ले जात है। अच्छा, अच्छा, बतिये ठीक है कहत हू, चला आगे देख लेई। आगे का जात हू देख लेई। देखा भियान से ना एकदम सुबेरवा ही आऊ, बता देते, अगर दोपहरे आबू एक वोट पाबू ना, अब की तू हारिन जाबू। अरे ऐसे कैसे बोलत हो, हमही जीतब, सब हमही क वोट देइहाँ, आवा। वो तो देखाए। तू कहत रहो कि कुल मनई जवन है अपने कामे काजे में लाग हन, देखा कैसे सोवत बाटे। हे भैया, हे। अरे नेताइन, अरे नेताइन, नेताइन की जय हो, जय हो, नेताइन की जय हो। तू अब की बार एकदम खुल्लम खुल्ला जीतत हऊ, तोका केहू हराए न पाए। तू गाँव में चली जा, बच्चा बच्चा एक जौन 2 साल के लड़के पैदा भएन ना, उन्नौ कह देइहैं, अब की बार नेताइन जीतत हईन, नेताइन जीतत हईन, झोला छाप चुनाव निशान वाली। सही में? अरे का झूठ बोलते, तोका विश्वास नाहीं ने? अगर तोका हमरे पर विश्वास ना होए ने, गाँव में चली जा, जौन उनका लड़कियो पैदा भा एक जने के, अबे जानत हऊ, 4-5 महीने के ना भोए, उहउ कहे झोला छाप जिंदाबाद, उहउ कहा तो जीतत हईन नेताइन। अरे बड़ी बात होई भैया, अगर हम जीत गए ना। बैठे, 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 बैठे। अरे बैठावा जी। अरे बैठे, बैठे भाई, बैठे, बैठे, बैठे। बैठे भाई, बैठे। बंदूक ले ले ज्यादा थकी गई हो। इतना कहा तहा तो बैठिन जाते हैं। बैठ, बैठ। बैठे नेताइन, बैठा। तू बैठ जा। अरे तू बैठे, तू बैठे, जान ला तू हमरे लिए भगवान हऊ, जान ला अगर तू हमरे जीतत हऊ चुनाव ना, तो हमरे लिए भगवान हऊ, तू विकास करबू, हर चीज करबू। अरे कुल तोहरे सबे के हाथे में बा, अगर तू सबे वोट दई देबा तो हम जीत जाबई। अरे तोका हम सब वोट नहीं देब तब के का देब बताओ, हम सब कहाँ जाब, आ? अरे जौन एक कलुआ खड़ा बाटे। अरे कलुआ फलुआ छोड़ा, उ सार चोर है जानत हऊ, उ सार कौनो किरिए के नाहीं ने। हाँ। ओका सारे के जानत हऊ ना, हाँ, हाँ। हम सब वोट देबे नहीं करब। हाँ, बहुत बढ़िया बात। हाँ। ये पूरा वोट हमहीं के देत जाया। अरे तोहिन खुल्लम खुल्ला वोट देब, अगर तोका विश्वास न होए ने, जहाँ वोटवा परे ना वहीं चलू, तोरे समनवा हुई मोहर मारब, ठीक बा? दिखाए के तोरे झोला छाप पे। अगर तू हमका जिताए देबा ना, हाँ। तोहार पाँच बियाह कराए देबे। अरे तू बतिया त हमार सुना पहिले। हाँ। हम तो आपन वोट तोका देबे करब। हाँ। हमार यार दोस्त जौन बाटेन ना, सबके उनकर, उनके घरे वाले के सब वोट देवाउब। और तोहार रात रात दिन दिन खुल्लम खुल्ला प्रचार करब, ठीक है? ठीक है। हाँ। अब हमका विश्वास बा, देखो सोवत रहा ना तब उठते भरे में जय जय करे लाग हमार। जय हो, जय हो, नेताइन की जय हो। झोला छाप चुनाव निशान जिंदाबाद, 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 जिंदाबाद। एक काम करे जानत हऊ, 5000 रुपये दे, एक रिक्शा बनवा दे, ऊपर माइक बनवा दे, ठीक बा? ओमन झोला छाप जिंदाबाद, झोला छाप जिंदाबाद हमेशा चिल्लात रहे, तोहार और माहौल बने, तू तुरंत जीतबू। 5000 लागे? हाँ। चला ठीक बाटे। हाँ। तू आया ना सुबेरे हमरे हियाँ से, हाँ। 5000 रुपये ले लिहे। हाँ, ई का करत हऊ? ई? हाँ। ई देत ही ना तोहका खर्चा पानी के। हाँ, का करब खर्चा पानी? हमका खर्चा पानी के कौनो आवश्यकता ना जानत हऊ। तू हमका चाहे कुछ खियावा, चाहे पियावा, चाहे पैसा दा, चाहे जिन दा, लेकिन हम वोट तोहन के देब, ठीक बा? अरे चाय पानी पी लिहा ना। अरे हम चाय पानी नाहीं पीत। तब दारू पी लिहा। अरे भैया हम दारू मुर्गा नाहीं खाई, ठीक बा? हमका ई दारू मुर्गा पे वोट नाहीं देक बा। हमार पूरा खुल्ला सपोर्ट बा तोका, हमार वोट तोहरे पे परे, परे। तब और तोहका काउ चाही? जानत हऊ हमरे मेहरारू के बड़ी तबीयत खराब रहत है, हाँ। ओका भर्ती करे जौनपुर में ना, डॉक्टर कहे ना 50,000 रुपये लागे, अगर मालिक कुछ हुए अगर कइ देबू जानत हऊ। अच्छा। तो हाँ, तो अगर कुछ मदद कइ देबू, मेहरारू हमार जौन है थोड़ा भले भले हो जाए। अच्छा ला ठीक है। हाँ। ई 25,000 रुपये बाटे लइ ले। हाँ। एकरे बाद जब ठेलवा के पैसवा आया आने ने, हाँ। तो दई देबे तोहका। प्रधान जी की जय हो, प्रधान जी की जय हो, झोला छाप जिंदाबाद, जिंदाबाद, झोला छाप जिंदाबाद। तू जानत हऊ हमरे लिए भगवान हऊ, अब तोहार दिन रात प्रचार करब, हमार धान लागत जानत हऊ, ओका काम शाम छोड़ के हम तोहार माहौल बनाउब। अरे हम ये चाहबे करी थे कि हमारे गाँव के मनई ऐसे सपोर्ट करे। अरे हे प्रधान, चुप मारा, एक मनई के वजह से तू का बोल जात है, सबके छोड़ देता हू। क्या सबके छोड़ देता है? अरे का 25,000 रुपये दे दो भाई, फिर दे 25,000 रुपया। अरे टेंशन जिन ला, टेंशन जिन ला, जहाँ जीत गए ना, तहाँ कुल पैसवा वसूल ले भाई। एक वोटे से कुछ ना जीतबू। चली, चली तब। हाँ, जा, जा। हाँ, चल। जा। जा, पछताबू बाद में, चला। जा, एकदम भरपूर माहौल तोहर से हम बनाए बाटी, जा। यही मौका बढ़िया से जो है, जितना प्रधान प्रत्याशी बाटेन ना, सबसे पैसा ऐंठ ले। नाहीं सारेन जीते के बाद 5 साल देखाबे नाहीं करतेन, के एनन सारेन के पीछे पीछे रोए, "प्रधान हमका कॉलोनी दे, प्रधान हमका नलका दे, प्रधान चकरोड बनवावा।" ऐसी बढ़िया 10-20 हजार, 50 हजार जवन पाई, इहाँ लागे अपन जवन है जेबा गरम कइ ले, बाद में जवन है देखा जाए। चले, साइड में और देखी, केहू आवत है। का पगलान बाटू, जा घरे में रोटी ओटी पोवा। अने असही परेशान हो तो बिना मतलब प्रचार जिन करा, हम जीतत बाटी एक तरफा, हमरे टक्कर में केहू नाहीं बाटे। यही गाँव के बच्चा बच्चा निन निन लड़के के जुबान पे हमारा ही नाम बाटे, पंखा छाप जीतत बा, पंखा छाप जीतत बा। परेशान जिन हो, जा काम धाम कर, जा, जा, जा। जा, जा। हे देखा, जब मेहरारू रोटी बनवत रहीन तब बनवत रहीन, अब मेहरारू न केहू से कम नाहीं हईन। और करियऊ सुन ला, इहे त हम तोहसे कहा चाहत है कि तू कान ना से ही परेशान है। अबे हम मिल के आवत है लंबू अम्बू से, कुल हमरे ओरी है, हमरे ओरी कुल मिला, हमका वोट देइहा, हम ही के जीतइहा। का भौजी, तहू हवा में तीर मारत बाटी। लंबू अम्बू हमरी ओर से खुल्ला प्रचार करत बाटेन हमार, रात बिरात उन्हन सेन खोद खोद ना हमार वोट बनवत बाटेन। अब की हमरे टक्कर में केउ ना आई पाए, हम पूरा एक तरफा जीतत बाटी। तू पउबू जीरो वोट, हम पूरा पाउब 2000 वोट अपने पूरे गाँव के। तोहार गलतफहमी है, पूरे गाँव वाले ना हम्मई सपोर्ट करत हन, हम्मई वोट देइहैं अबकी। बच्चा बच्चा हम्मई वोट देइहैं, बोलत हन कि झोला छाप जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। ए देखा, तहार झोला ना चुनाव चिन्ह हमरे पंखा के सामने टिक ना पाए, जहाँ एक दाईं हवा मारब ना, फुर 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 उड़ जाए। अरे यह सुन ला, जब तक लाइन रहे ना तब तक तहार पंखा चले, लेकिन हमार झोला ना तू जहाँ मन तहाँ लइके चला जाए सकत है, बहनियौरे, ससुरारी, सढ़ुआने, एकदम बिंदास। हाँ, झोला म का गठिया लेके ही पात। हमरे सामने टिक न पाबू, हमरे सामने तू बुलबुला हो बुलबुला, अब फूँक देब उड़ जाबू। अरे हम ना उड़बाई, तू अपन पंखा बचावा, तू बचा, कहूँ पंखा के हवा से ना तू खुदई न उड़ी जा। ए प्रधान जी, ए लखा, जवन बॉडीगार्ड लीन है, देखत हा, बंदूक संभारते ही नहीं आई बिया। फिसिड्डी बॉडीगार्ड लइके टहरत बाटू, काव जीतबू तू घंटा? अरे ए नदीगाड़ू, बंदूक छोड़म तो ओका संभार ले जब, समझा कल्लू। अरे हाँ। सुन लिहा? देखा, ज्यादा दिन नाहीं बचा बाटे, 15 दिन बचा बाटे। दूध को दूध, पानी को पानी हो जाए। के जीतत बा रे? पंखा छाप। पंखा छाप जिंदाबाद। झोला छाप, झोला छाप, पंखा छाप जिंदाबाद। झोला छाप, झोला छाप, झोला छाप। देखा, हम लड़ न पाउब, 15 दिन बाद खुदे पता चल जाए के जीतत बा, के हारत बा। तब वहीं जाओ, कोने में बैठ के रहू। वो तो क्लियर है, झोला छाप जीते, झोला छाप जीते। चल रे। चला। जा, जा। ए भैया, ए। का भा? कै रुपये भाई? पूरा 45,000 भा। 45,000? हाँ। अरे भैया, काव काव लेहन भैया, इतना रुपया, 45,000? रुका, लिस्ट दिखावत ही। दिखाओ भाई। ला सुना, 1 क्विंटल चीनी, 1 क्विंटल अरहर की दाल, एक बोरी सोयाबीन, और का 50 किलो चक्र तेल, और का कहते हैं, 1 क्विंटल गुड़। बस करा भैया, बस करा। सरवा हमें प्रधानी जिताए कि हमार भट्ठा बैठाए दे। यही हिसाबे अगर मनई हमें लूटे लगी, हम प्रधानी का जीतब, हारिन जाबे। अबे पूरा सुनबे नाहीं करा। रहै द भैया, रहै द, बतावे के 45,000 रुपये बहुत होत है। हाँ, तो पैसे दा। हाँ, ला भैया, 25,000 बाटे। लावा, ऑनलाइन कइ दी। ए, ये स्कैनर है? हाँ, ये स्कैनर है। 20,000 ना? हाँ। देखा, पहुँच गा है। हाँ, ठीक बा, पहुँच गई बा। भैया, अब इतना सामान जिन दिहे, देबा कर ना, बीड़ी, गुटखा, सिगरेट दे देबा कर 5-5 रुपये के। अपने तो कहा है, जौन मांगे तवन दे दे, हम वही देहे हैं। ठीक है भैया, वोट दे दिए हम हो गया। ठीक बाटे। कहो, हे लंबू, हे। का प्रधान जी? तू एका बताओ, केकरी ओर से बाटा? अरे प्रधान जी, मन कौनो पूछे वाली बात आय? तोहरी ओर से बाटी, एकदम खुल्लम खुल्ला बाटी। तोहरे नाते ना गांव सब हमार दुश्मन होइ गए हैं। का तनु सरवा प्रधानवा क वोट देत बा। तू हमरी ओर से खुल्लम खुल्ला, हाँ? और का? तब के सिधरो पूरा गांव माहौल बनवत बाटे, लंबुआ हमरी ओर से बाटे। अरे ओका बोला जानते हैं, वो हमरे सामने जब आवत है ना, ओका झूठ बोली था, वोट तोहका देब यार। ठीक है। हाँ। ई बतावा, 45,000 रुपये सामान ले लिया, का करबा? तोरे घर में केहू मर गई, तेरही है क्या? अरे प्रधान जी, समझता है ये ना, गरीब आदमी है जानते हैं। अब रोज रोज घटा रहा सामान, के जाए बार बार दुकान आने, यहाँ ते इकट्ठा ले ले, अपन घरे खर्चा पानी चलत रहे। ठीक बा, इतना सामान तो ले ली ना, लेकिन वोट हमहिन के दिहा। अरे प्रधान जी, तू का चाहता तोका सीना फाड़ के दिखाई? एकदम जानते हैं, हमार दिल, हमार जान, हमार गुर्दा, हमार किडनी, हमार फेफड़ा, सब तोहरी ओर से बा। नाही, सीना फाड़े के कोनो जरूरत नहीं है। तो फिर? अगर तू सीना फाड़बा मर गया, हमार एक वोट कम हो जाए, मान ले एक वोटे से हम हार गए तब? वही बात ना, जब तोका विश्वास ना हो, सीना फाड़ के देखवे न पड़े। नहीं, ठीक है, तोरे पर हमें भरोसा है। अगर देखा तोका भरोसा न होए ना, तो रहै द भैया, तू जा जानता अपन सामान उठा के ले जा, हम तोका वोट सोट न दे पाऊ। अरे नहीं भाई, भरोसा है, तू जितना मन करे उतना जाके सामान ले लिहा, लेकिन भैया हमें विजयी बनाई दिहा। तब का आके पूछा था, 45,000 सामान का करबा? अरे हम सोचे कि यहाँ तोरे घर में कोनो प्रोग्राम वोग्राम होए। अब प्रोग्राम प्रोग्राम कुछ ना होए, अपने घरे के लिए सामान ले आई, ठीक बा? ठीक है। हाँ। ठीक, चलते हैं वहाँ। अच्छा ई बतावा, तोहार बॉडी गडवा कहाँ गा? अरे बॉडी गडवा सार हगाई ले आके जाके खूब पोकत बाटे आज। अरे धमका रख लेना बॉडी गाड़ी पे। अब बंदूक चला ये था। और का? देखा बताओ। ऐसे पकड़ बे, देखा ऐसे मारा। ठीक। अरे भैया, रहै दे, रहै दे, रहै दे। हम जान गए, जान गए। बा प्रधान जी, सही ना चलावत ही? हाँ, हाँ, बहुत बढ़िया चलावत, बहुत बढ़िया। तब हमका रख लेना। नाही, तोका ना रखब। हमका ज्यादा नहीं, हमका 50,000 रुपये चाहिए महीने के। अरे जीते के बाद तू हमार मुंशी रहबा, बॉडीगार्ड थोड़ी रहबा। देखा मुंशी मुंशी ना बनब हम, जीते के बाद ना तू प्रधान रहबा, हम उप प्रधान रहब। हाँ, ठीक है। हाँ, ठीक है। ठीक। प्रधान जी की जय हो, प्रधान जी जिंदाबाद। ठीक, ठीक, ठीक। का निशान है तोहार? अब पंखा, पंखा। झोला छाप। पंखा, इतना जल्दी तो हमार निशान भुलाई जाता। अच्छा, अब पंखा, पंखा, पंखा छाप जिंदाबाद, पंखा छाप जिंदाबाद, पंखा छाप जिंदाबाद। गद्दारी अगर भाई, हमरे बंदूकी में एनी टाइम दुई गोली रहत है, धाँय धाँय दागब ना। प्रधान जी, तू टेंशन जिन ले, एकदम टेंशन फ्री और निश्चिंत रहा, तू ही जितबा, तोरे अलावा केउ नहीं जीते, ठीक बा? ठीक है। हाँ, और तोसे एक बात और करे के रहा। हाँ, बोला। प्रधान जी जानते हैं, हाँ। 10 लाख रुपये दे देते, हम ले लेते ना पाँच छह भैंस, जानता है, जियल अपन दूध थूध बेचित, हमार जीवन वही चलत। अब कहाँ सार परदेस जाब? 10 लाख रुपये? हाँ। चला ठीक बा, आज खेत बेचब तब संझक देब, हाँ? ठीक है, ठीक है। लेकिन हम्मै जिताइ दिहे। ठीक है, ठीक है, ठीक है। झोला छाप जिंदाबाद, झोला छाप जिंदाबाद। ए सारे हे, पंखा, पंखा। हाँ, अरे मतलब ध्यान उतर जात है। पंखा छाप जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। रुक जा, हमार चुनाव चिन्ह का हुआ है? तोहार झोला। हाँ, अरे यार भैया, तू हरवाई देबा हम्मै। रुक जा, रुक जा। पंखा, पंखा। हमरे पे लिख देता हूँ। भुला जाए तो। पेन ले यहाँ। पेन तो नाहीं बाटे। हमरे लगे फोटो भेज दे, अपन जौन तोहार चुनाव निशान बा, हाँ। हमरे व्हाट्सएप पे फोटो भेज दे। ठीक, हम भेज देत बाटी, हाँ। लेकिन याद कर रहे भैया, चुनाव चिन्ह पंखा है, हाँ? हाँ, पंखा, पंखा, पंखा। ठीक है, हम चलते हैं। पंखा बिल्कुल ना भुलाब। हाँ, ठीक, ठीक। ठीक है, ठीक है, चला।